आ, तेरे के। आ, तेरे के। साले मटरू, मटरू नाम है आपका। मटरू की चलती है तो सबकी जलती है साले। ए जानू, तोहरे प्यार में बोतल का, हम पूरी फैक्ट्री ले सकी थे। शराबी में कोई खराबी नहीं, खराबी है तो सिर्फ शराब में। ए, साला बांस बांध दिया पड़ोसी, जलन रखता है साला। किसी को बढ़ते हुए देखेगा तो जलन, समझ रहा है ना? हम शराब पी के तरक्की करत हैं, कौनो बात नहीं। बान्हे रहो बांस, हम डाँक जाब कैसे हो। आ, तेरे के, आ, तेरे के, आ, तेरे के। साला, कैसा बन्हाई बान्हा रे। आई दादा रे। इतना तेज घाम लागत है, एक जनी हमरे यहाँ घरे में घुसरी रही है, कहे रहे दोपहरे पानी लेके चली आऊ। फुलगेनवा, ए फुलगेनवा, पता ना कहाँ डोलावत होए बेनवा। वही में तो जौन आटे गाना बनाए देहे यहाँ, करिहैं किसानी सैया दूर से निहारब हम, देहिया के धूल माटी अचरा से झारब हम। एक्को गुण पर नाय बा हमरे मेहरारू के अंदर, अगर कहा एक्को गुण मिल जाए तब। ई कवन हमरे खेतवा में गिरा है? सालन मेड़ा ना बांध पौतन मोट के। का मटरू भइवा, कुछ लाज शरम बा तोहरे कि नाय? अरे यार, तू बताया, हमरे पास लाज या है, लेकिन शरम नाय बा। अरे भाई, तोहसी दुनिया हार गया है, सबके बात ही छोड़। अरे यार, अलुइया काहे खराब करता भाई? ए भाई, एक बात ध्यान से सुन ले। पिए के बाद तो ध्यान के बात सुनौबे करत है, सुनावा। आलू खोदब, लइ जाबै, एकई बनाउब चोखा। हाँ, उहे के निहार दिया, गाँव बसा ना लुटेरा, पहिले आ गए। अबे आलू परी ना खाना, पहिले ला गया। ए भाई, आलू पैसा ला यार, पैसा तोरे मुँहे मारब। पैसा मुँहे ना, पिछली बार खेती खराब होइ गई रही, आलू एकदम मटर एस परी रही। अरे मटर एस परी रही, मतलब हमका चिरकउबे? मटरू नाम हमार तो हमका चिरकउबे? अरे यार, पियाऊ कम होए के लागे भैया, तोहका चिरकावत नाहीं ना यार, कहते तब की आलू हमार खराब होइ गई रही, यही कहीं अब की दुइ पाँती ज्यादा बोए ही। एक बात बता दे सोनार। बतावा। हम अपने मुँहे तोहका लगउबो न करत साले, तोहरे मुँहे में पायरिया भया है। अरे तो चला, तू बहुत नीक था मुँह है ना, पी के आया गंधा था। चप्पल टूट गा साला। भल बच गया, तू ना टूटे, चप्पल ही टूट। जा भाई, हमका काम करे दे। अरे यार सोनार भाई, बात ऐसा काहे करत है? जाए वाली जे बात कह दे, हमरे दिल पे लागत। हाँ, नाहीं तोहका बैठा के आरती उतारी ना, तो नीके सहूर अब तोहरी। यार सोनार भाई, हमार यार चप्पल यार धोए दे यार, माटी। चला जा हियाँ से, बताई हम, जा घरे वाले तोरे हेरत रहेन तोहका। हमका का करे रही बे? और कुछ ना, शायद जो ना तोरे बाबू के जेब से पैसा निकाल ले है ना, यही बिना हेरत रहेन। बाबू के जेब से झूठा, हमका हेरत हन तो के हेरत हन जानता? बतावा। या तो दरोगा साहेब हेरत हन, हाँ। या तो बेवड़ा लोग हेरत हन, हाँ। और तो वो तिसरका हेरत है, तो फिर जनता या हमार मेहरारू हेरत है। हाँ, सबका परेशान करके रखे यार, बेवड़ाई कह कह। एक बात जानता है चुन्नर भाई? नाहीं, जानत नाहीं ना, बतउबो न करा भाई, चला जा, निरावे का है हमका ई। अरे निराया यार, आलू हमरे के लइ जाया। ए, भूमि बेसब है ना, ना पृथ्वीपाल। ना, हमार नाम मटरू है यार। मटरू ना है भाई, बताउबे साहब, हियाँ धनिया मटर बोवे बिना खेते ना, ना आलू दे चला हमका। एक बार जानता है चुन्नर, ते हम एकदम टल्ली रहे। हाँ, और का करबे करबे, तू टल्ली रहबे। फोन लगाए 112, 112 फोन लगाए, आइ गे ऊँ ऊँ करत। हाँ। हम कहे, साहेब। हाँ। कहेन, हियाँ का करता बे? हम कहे, साहेब, ई बताओ, तोहार काम का बा? हाँ। कहेन, हमार काम है पब्लिक के सेवा करब। तब? तो का यार, हम कहे, साहब, आपके लिए यही सेवा बा, हमका घरे पहुँचा दे। ए, हम तो होइत ना तोहका दू चार डंडा पहिले लगाई तो घरे ले आई। अरे तो यार, हम थोड़े चूके थे, पाए चार डंडा यार। अरे, ऐसे बतावत है जैसे कोनो अवार्ड जीत के आ रहा, पाए ही चार डंडा हम। देखो भाई, आपन डरता है तो सिर्फ किससे, पता है? कैसी? अपने आप से। और किसी से नहीं डरता ये मटरू भाई। तब अपने आप से कैसे डराते, बताओ तो हमका। डर लगती है ऐसा भाई, मान लो कतौ गिर पड़े। हाँ, निपुरी गए। निपुरी गए तो ठेका वाले के नुकसान होइ जाई ना यार। बैठ बे, ठेका वाले कैसे नुकसान हो तोहरे निपुरे से? तो का यार, पता नहीं ना यार, दारू लेब ना तो कई ठेका कम चले। अच्छा, तुहिन तो दुनिया में के पियाऊ पड़े है, जौन ओकरे ठेका के सारी दारू पी जात है। अरे, सबसे ज्यादा कोटा हमार है पिए के माने में। हाँ, एक आध ड्रम पिए थे का? ड्रम के बात छोड़ा यार, आपन के लिए फैक्ट्री कम पड़ जाती है। अरे, तो पिए के बाद सब फेंकत हैं, तू जा भाई, हम जौन आटे का निरावत रहे। ए, वो है निहान दिया है, खाई के धान नहीं, लड़किया मांगे चूरा। हाँ, तो जा तू अब। ए, खाए का आलू नहीं है, लगाए बैठा है आलू। चला जा बेवड़ा राम। Bye bye. Bye bye करती हैं, मेरे से सब उधार देंगे। ये शराब भी क्या चीज है यारो, जब तक पियो नहीं, चढ़ती नहीं, पी लेने के बाद चढ़ जाती है तो उतरती नहीं। बोतल जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ा जाऊं ठेका के द्वारे। बोतल की ढक्कन मैं खोलूं, उसे होठों से मैं चूमूं और घट घट मैं पी जाऊं। अरे असली मर्द के औलाद हो, सामने आके लड़बे। का कर लेबे बे हमार? तोरा जैसे बहुत आइन, बहुत गैन। अगर आइ गया सामने ना, जान ले तो हम मूड़ी फोड़ डाउब, ओकरे बाद फरुआ से कबर खोद देब। तू कुछ कह ना पउबे, बस तोहरे हुए मुँह नहीं आए बस। अबे मुँह है बे। का कर लेबे का? साले मटरू, मटरू नाम है आपन का। मटरू की चलती है तो सबकी जलती है साले। ए भाई, बीच में पंगा नहीं, मारने का ना भाई, मैटर बहुत गंभीर है। चल रख बे, वहीं बात करते ही तनी देरी में। अबे इधर सुन पहले, हमार बात सुन, कुछ उखाड़ी उखड़े ना तोहार, समझे कि नहीं? मलखान, मलखान हमार आजा हैं। कैसी बतलाता बे, तू पहले ही बताओ। ए भाई, मारने का नहीं भाई। काहे ना मारी तू, काहे बतावा? ए भाई, मैटर बहुत गंभीर है। अरे जौन हम बताए तू ओकर रिप्लाई काहे देता है बतावा? तू अपने फोन में बतला ना तो हमारे काहे बात करता है? ए, अपन के पास टाइम नहीं तनी भाई। काहे का फिर नकलिया उतारता तू बार बार, हैं? ए भाई। हाँ। मैटर ऐसा है, हमार गर्लफ्रेंड वो है ना, हाँ। ओकर नंबर यार एक लौंडा ले लिया। अच्छा। ये बिना ओसी बतलात है, पे रहे थे बतला पाए, दोस्तों डराई थे यार। तो यार हम कहत ही, तू काहे बिना, मतलब कि उनसी बतला ना, तो जौन हम बतला, तू ओके रिप्लाई देता, काहे बिना, बता, काहे बिना? ए, फालतू बोला ना। कहाँ रिप्लाई, ए? एक बात, चलो शांत रहता है। तो का बतलाओ क्या? ओए, चुप! ये का होता है? ए भाई, काहे को बीच में तुम पंगा ले लिए भाई? हाँ? जान चाहे पे यार, साइड रहा पहले। अबे तुमको पता नहीं, आपन मटरू भाई। हाँ, तो पे एक बात सब भाई बन जाती। निकोल के छिलका बहार दे, जौन मटरू आ ना। ए भाई, तो का बतलाई गया, तू जा साइड में बतला यार। अरे यार, हम जाई जहाँ बतलाई, काहे तू हमार जवाब काहे देता? का जवाब दे बिना हमरे पास इतना टाइम यार। तो जौन जौन हम बतलाते उहे तो उहे बोलता तू। हाँ, तो हमरे यार भाई बोलता है साला, तो बोलब ना तो का करब? अरे यार, तू तो ना पे आई, पियक्कड़ से मुँह लागत है, मेरा मतलब का। कौन पिया बे? कौन कहता मैं शराबी हूँ? हम कहते हैं, हम। चुप! फालतू का। चिल्लाबे, चिल्लाबे, चिल्लाबे। ए भाई। हाँ। मारे का है ना? हाँ। तो ले मार ले यार। ये ऐसी काहे ना मारी? ये हमरे की हाथ हो तो हमरे ना बेधत, हमारा शरीर लोहा है। चप्पल से तो रोज मारा जाइत है यार। तो दिखाते बा लोहा है, घरे चाहे खाए के एक दाना ना होए, भूखे मरत हुआ, ठीक है, महाराजा हो गया तू। अबे जनते ना, अब की दीपावली चार चक्का ला स्कॉर्पियो लेबे। अबे कितने पड़ी बे? देखा भाई, लोन वोन कराई के जाए पड़ी यार 20 रुपया। ये प्लास्टिक के लेके आए कि यहाँ हमका सबका उल्लू बनावा था। चला जाए यहाँ से। यार, पियक्कड़ आदमी के मुँह तू काहे के लागत है भाई? तू ही हट लऊ ना हटता है। अबे पागल है, कौन तो का दो जने के मुँह लगाए यार, मुँह से बास आवत, चल हट। डर गया। चला। I love you जानू। अबे तो चीन्हे ना का? आवाज कैसे चेंज कर लू? और तो और मूछ काहे के लगाए? कौनो ड्रामा खेले जाती है तू जरूर। जो फिर आए है तू आज ज्यादा, तो कम तो मेहरारू लागत है। ए जानू, तोरे प्यार में बोतल का हम पूरी फैक्ट्री ले सकी थे। फैक्ट्री ली है, दारू पी है, दारू पी के आया है। ए भाई यार। इनका मेहरारू में सेधुम ना फर्क दिखाता है। ए भाई, रे यार, तू तो यार। अरे, डंडिया उछाल लेबू, डंडिया। ये पिए कह दे, आलू पेड़ी चढ़ावे के, ओकर जिन कहे चढ़ावे के। अरे, पीटत है यार। घास पीटत है, भुइयां तो पीटत है। हाँ, भाई, करे मिस्टेक हो ही जात है यार। हर ये सबका पीटे देखा, कोई बाले के भाई भुगानिया। अरे तो भाई दुकान या भूसा खवाओ भाई करे। वही ना अकेले से चावल खाई ले, ओकरा कागरे हेरत है दाल भात। दाल खाए से ना विटामिन मिलत भाई करा। और जौन दारू चौक के आए है, ऐसी का मिलत तोका? एनर्जी। एनर्जी मिलत, एनर्जी। भाग यहाँ, भाग। कौनो काम धाम करे जिन कहा, बस ये पिए के पाए जाए।